ओ देखा ललका भौजी के, पूरे गाँव कड़िलाज के आवत हैं, इनके लोग के बहुत भारी अमल है, चार जनी मिल जाए बस। हे ललका भौजी, तनी खत्ते आ। कौन सलाह घटि गए हो दतुला बहिनी, का रोक लिहो? हे भौजी, जैसे जान पड़े कि केहू बेटवा ओटवा भा है का अपने गउँवा में, दिन रात लाउड स्पीकर का आवाज सुनात है, सोहर गावत हो यहाँ पच्छु टलवा के उत्तर टलवा कहूँ। अब बहिनी, यह कुल कथा खाली दखिनहा लगा पइहैं। कहूँ हम गउँवा भर में घूमी था जौन जानी मन के। सुपवा बोलत बोलत चलनिया बोले जनक बहत्तर चल, मने अभी गउँवे में से आवत ही देखे ना अपने आँखी। तो बहिनी, तहार नैहर हो, तू नैहरे हो, जा पूरे गाँव थाह लगा लो घूम घूम। मने दादा, हम ससुरैतिन अपने ससुरे मा, मने हम केकरे केकरे घरे जाइत हो, वहीं अपने बगलिया टोला मोहल्ला में चाहे रह जाए, हर पच्छु टोला, उत्तर टोला, पूरब टोला नाई हम कड़िलाचित। सभे दखिनहा नाई हो कि जहाँ ना जाए तहाँ पहुँच जाओ, उन्हीं कुल वर का थाह रहत है। आ हम गए रहन दादा अपने सखी यहाँ, तनी भर, 2 मिनट रुक के चली आन है। बढ़िया है, लीपत पोतत ही, बड़ मनई बनत ही कि हम नाई केहू के द्वारे जाए, सखी के यहाँ गए रही। जान पता जैसा नाई जानी था। देखा भाई भतीजो, बड़ी हरामिन भौजाई ही, बताइस नाई केकरे घरे सोहर गावत बाजत है, कहती जाओ तू पता लगाइयो। आ वही संझा भर में पता लागी, बतावे चाहे ना। हाँ, जान पड़त जैसे हम तरसत हई सोहर सुने कत्ती। यहाँ आठ नौ बेटवे हमरे वैसा हैं। एक ठो करम ले हई, पैदा करी तो अभी, तड़तबड़े 10-15 ठो पैदा करके दिखाई दियो। बढ़िया ही, झौंसत ही हम। कहती तू नैहरे ही तो जाओ थाह लगाओ। वही वर्ष कड़िलाज के आवत ही तो पूछ लिहन तो कौन दिया जा? जब इतना भल मनई ही तो कहू घरे ना जा, तो काकर सखी के यहाँ जाली, वहू ना जा। हे दर्जी, हे दर्जी, सिल दे रे चोलिया, हमार नजरिया बंद कइके। हे गइली मैं बीच बाजार, नजरिया बंद कइके, एहो नजरिया बंद कइके। हे दर्जी, हे दर्जी, सिल दे रे चोलिया, हमार नजरिया बंद कइके। बढ़िया, बढ़िया दर्जी, हमार साइज नाई सी पइहे चाहे जतना गाई। ये दादा, ई तो बगेदू काका आइ परे। कहूँ गनवा ना सुन लिहे हुआ। का हो बगेदू काका, मने तोहरे तमीज उमीज है कि नाई हो, ना खोखे ना खखारे, केहू घरे ऐसे कैसे चला आवालो? अरे मने कुल बगेदू काका गलती है, सिल दे रे चोलिया हमार नजरिया बंद कइके वसारम बैठल आपत ही। अच्छा, कौने कामे से आहो? अरे तोहरे बुढ़ऊ लगे आ रहे हैं ना, और का करे? हाँ, एक छिनरहा हमरे बुढ़ऊ, एक छिनरहा ये, दोनों जने दोस्त हुआ। बुढ़ऊ हमरे वहीं कहूँ जा देखो, बूढ़ा कचरम घुसर के बैठा हुइहैं, पतवहे लगे ना आए चबदा हाँ। और देखो बगेदू काका, केहू घरे भाई जाओ तो खोखे खार के जाल करो, न जानी कौने अवस्था में के हुए उठा बैठा। चोलिया चोलिया कह के गावत है तब ना लाज लागत है, चली ही हम सुधार है। मेहरा मरद दुआरे टाटी। हे जीजी, का करत हो? अरे आओ रे दखिनहिया, हियाँ आओ। अभी नहीं एक जने बगेदू काका गउँवा के रहे, जौन आ रहे बुढ़ऊ खियारत, मेहरा ऊ नहीं के ना खोखे ना खखारे रे, ऐसे बार बार खोले। और हे दर्जी सिल दे रे चोलिया, हमार नजरिया बंद कइ के, हे गनवा गावत रहन रे। मूड बन के तो हंसाई गन तो गाय परेन, बस आई गे बुढ़वा। आ जीजी, ऊ जनम का मेहरा हुआ, पतोहिया नहीं रख लिहे रहा, देखे नहीं रहियो। यही मारा तो बनाए दिहन मुँह पुन के। अनेक करी हमारे जीजी। हे जीजी, कोनो कामे हो का? कामे तो हइये है, बकरियन का बासी भात धरा रहा रही, तो सोचने के चियका गवा डाल दी, कुल खाई लिया। वह उठ के नहीं जात रहे, तैसे बगेदू बुढ़ऊ आए। आ जीजी, चलती हो ना? आओ चलो चली, पहले ही प्रजापति के नाती भवा है। चलती देखी आवा जात। अबहीं जीजी परसलिया एक नाती भा है, तेउरसा भा है, हो फिन 2 साल पहिले भा है, चार चार नाती, पाँचवा नाती फिन ऊ दादा। हे बहिनी, एक ठो दुई ठो हुआ तो जाबो करे। हर सलिया जब वो गाय भैंस होई गई, बच्चा देथिन तो कतना जाय मिली। हाँ, ना सके ढीढ़ा का होई गए, अबहीं चार चार ठो भई ना हो, फिर पचवा नंबर लगाई देही। हाँ जीजी, पहले ही प्रजापति का बेटवा हरदम में विदेश से रहा था, तो ये पहिया दादा यहाँ धक्का धक, धक्का धक होई जात है। हम मतलब लगत है बुढ़ावे खुआ कोला। अरे बहिनी चुपाई मारे रहो दादा, देखो हमसे कह दू तो चलिए बुलाओ, केहू से ना कहो ना, कहा सुनी होए लागी। आ कवन भतरा काटी कहा सुनी करी जौन कहे लायक ही। हर जाइनी और लोग अपना जीजी पुतवा गाड़ो लोग चाहे जवन कह दिया, और अगर हमरे मुँह से निकल जाए तो पूरे गाँव हो जाए दखिनहा कहीं, दखिनहा कहीं। ये तो बतिया तू सही कहते हो। तो वह तो कही था, बड़ी हरामिन कुल ही गाँव भतार गाड़िन। हे दखिनहिया, अरे आई गए दाव से तो हमरे मुड़म तनी दुई ठो ढीलो खदियार देते रहे। ले ले, यही चीज का हमरे डर रहा, यही चीज का डर ललको जीजी के मारे डारा था हमहू क। जब आओ, तब ये ढीलो हरवावे लागई। फंसाई अब तो करिया रे। कहो जीजी, भतार के लइके सूतती हयो, तो ढीलो परी नाही, यार वहाँ जात हइया, कान केकरे, केकरे लगे चबरी को आवत हइया, तोहरे मुड़ में चीलर डार दिया था। कहो हम कहा थी तू नाही सुत्ती हो? हो, तो हमरे मुड़े फर्दा मचरा रहा था, हमरे मुड़े में ढीलो परे पाई। आज तू बरवा खोले हो, नाही तो 10 किलो का जूड़ा लटका लेती, वहीं जा, जा कुल घुसरी जात है बड़े जने मुड़वा में से। और तौ के मर्दवन का जानत ही जीजी, बहरंग मेहरारू से बहुते चबत चबत बतुआत हाँ, वहीं ढिलवो ले आवत हाँ। अरे हमरे मन का तो आदत खराब है ये है। अरे दादा रे, खौरा बरा है उते। गजब नरक भय। जीजी देखात तो नाई है एक्को, हे कुल मुड़वा में तोहरे रूसी ही, उहे कुल कलबलात है, ढीलो सीलो नाई है। अरे देख मंगिया मंगिया पजिया पजिया सुतारे, अहिन झीन झीन लीखी है रे, और लिखिए जानते, बियाई गही मारे कुल जिलई होई गही मुड़वा। लइ लियो, साड़ी लइ लो, साया लइ लो, ब्लाउज लइ लो, पेटीकोट लइ लो, चड्ढी लइ लो, बंडी लइ लो, लेडीज का, लेडीज का, लेडीज का। अरे हे जीजी, अरे आओ चली, हउवे देखो फेरी वाला आए हो, ये नरिया सहता दियाला है। आओ चलो चली, लइ लिया जा दुइ दुइ चार चार साड़ी। सिकहर टूटा बिलारी क भागी। एक तो तहार मन नाहीं लागत रहा, कान कोन मेर मूड़ खोदत रही, दूसरे बहाना पाइ गयो। अरे जीजी, अब भतार गाड़िन कुल मेहररुए गमंग लइ ली है, तब अब निर्बिच्छन पैबू छटुआ। और जानते हो जीजी, फेरियन वालन से चोरौतो बनत है। अरे बढ़िया बढ़िया शोरूम मा जावी तो सीसी कैमरा लाग रहत है, तो वहाँ चोरौही लाग नाहीं रहत, कहत फोटो यहीं खींच उठत है। हाँ रे दखिनहिया, ई तो बात तो सही कहे। अइसन करो ना, तई हम बाटी बाटी मेहरा मेहरा पलझाई बन्हन का, और तै झटकत जाए अपने साया ब्लाउज में खोसत चली जाए सड़िया। दुइ तीन ठौरा झटक लिहे, चोराई लिहे, तब बाद मा बाँट लिया जाए आधा। हाँ हाँ, चलो चोराई लिया जीजी। अरे जीजी, अरे ललकौ जीजी का लइ लियो। अरे उनका जुल्फिया उल्फिया देख के कुल दीवाना होइ जाए, दीवाना। उन्हीं निहरिया कुल तो झटकत बनी। तब चल, चल बोलाइ ले, चल, चल ललकी बोलाइ ले, सही कहत है। आओ जीजी हाली। अरे चल चल, बउरहिया पीछे में है, चल। हे हमके दुलहिन बनाला, नाहीं त दूसर केउ लइ जाई। हे या जवानिया को मौजो नहीं दूसर केउ उठाई। चली तो दहिजरू फेरी लोग वालन का दीवाना बनाए बब्बा। अउ झटका बा साड़ी। ए फेरी वाले, कैसे दिहाव? अरे जैसे लेबू तैसे दिया। अरे अन्हन तो हमरो लोग से ज्यादा खिलाड़ी हैं रे। आ जीजी तो जैसे दिया तैसे लियाओ। आ भग बउरहिया तो कुछ नहीं समझत है। हे जीजी, कौने ओर से लेबू? अरे अगवा से लेबू कि पिछवा से हो? आओ, लिहे आओ, ले आओ, अगवे से लिया, पिछवा से काहे लिया? बैठ के कि ठाढ़े ठाढ़े? ठाढ़े ठाढ़े के ले पाई, बैठ के आओ। हे, बैठ जा कुल मिली रे, यहीं आपन देखाई दी, ले लिया जाई। हे मनई, तू तो बूढ़ा हो, हो बुढ़ौती तक बेचत हो। अरे खाली भवहिया के बरवा पाक गा है, मुड़ो के बरवा देखतू ना करिया है। अबहीं हम बेचित है, एक से एक गहकी लागत ही तोहरे लोग से सुन्नर सुन्नर। बस कुल गिना चुना 2-4 साल और दे पाइबो सबका। काव? अरे सड़िया और काव? हम तो सोचन कुछ और। हे मनई, ओसरी पारी देबो सबका कि एक्का लागे? पहले हम दे दी हो, तब तू दिहो। अगर तहार पसंद आएगा तो तुमसे ले लिहा, हमार पसंद आए तो हमसे ले लिहा। मर्दे एक्की के एक्का दियो, तीन तीन जनी ही, केहू क तू दियो, केहू क हम। हे जीजी, ई कुल काव देवे के बात करत हो? बउरहियो नाहीं का सड़िया और काव? मने हाँ, साड़ी बेचत ह तो और काव दी हाँ? हे जीजी, चोराइब कैसे? अब जब हम सट के देखे लागब, तब त चोरा खोस लिहे हालिस। हे ललकी हे, तहूँ चोराई लिहे। हाँ, हाँ, ठीक है। घरे वरे होतू सब जनी तो वहीं खटियो पे उतारी तुह दियत बनत। काव कहत हो मनई? अरे कहत ह खटियो पे दियत बनत। अब बादी में अगर बेचे वचे आए तो खटियो पे दिहो। अरे अच्छा दादा, हमरे लोग यह कहन कि अब चलो वहीं बगिया में ठाई है तो वहीं अपन पेड़े तरे बढ़िया आराम से बतुआ बतुआ लइ लेब। ठीक है, ठीक, हमरे लोग फेरी वाले होई, चाहे जहाँ दे मारी था। लाओ देखाओ। केकर पहले देखबू? मतलब का तोहरे लोग मेहरात कुछ समझ में ना आवत तब से। अरे तो कौन बेजहाँ कहा था, जब साड़ी लइका बैठा गा है तो केकर पहले लेबू? लाओ जे अगवे बैठा है पहले नहीं ठिकाई, काहे से आगे है ना। हई देखो, हई हमरे हाथे में जौन साड़ी है पीला पीला, ई बनारसी छुई का है। ई रंग तोहरे ऊपर बहुत जमी, टमाटर जैसे गोल का गाल है ना, ऐसन मेहरारून के ऊपर खूब जमत है। और एकर ब्लाउज कटाई के सेबू तो कम नाई परी, हैवी से हैवी ब्लाउज बन जाई, हैवी साइज वालिन का पूरा बढ़िया ब्लाउज बनी। हे मनई, हाली बाली में पैसवा तो ना आई लिहान, एक ठो चुम्मा पर दे देबो सड़िया। हे दखिनहिया, हम मनैया का पलझाई था बउरहिया, त सड़िया झटकत जा। ठीक है, ठीक है जीजी, पलझाओ। सुनो, ई चुम्मा वाला तो यक्को साड़ी ना आइला है, यसे पहले केहू आज तक दिही नाई। अब अगली बार से राखो तो चुम्मा वाला साड़ी अलग से लइ आई, तनी सस्ता। काहे से सड़िया कुल महंग है। हो देखो, तू बहुत होशियार ना बनो, चुम्मा दिया असली असली मजा आई तुहां, और सड़िया देबो नकली। हे बाऊ, तोहरे दोनों जनी वनही के दियत हू, हम का करी अकेल? हे आओ हो जुल्फी वाली, तू हमसे लइ लो। अकेल रहबू दियत ठिकाई बढ़िया से। लइ जाए घुसुक कटारिया एक ठू। दहिजरू लोग बड़ा सयाना बनत है, ना जानते हैं लोग के कान काटे वाली होई हमरे लोग। हे मनई, यह क्रीम कलरवा और गुलबिहा वाला दियो तो। और सुनो मनई, पैसा ना आइला है। तब पैसा ना आइला हो, तब तो तोहरे लगे कुछ हइये ना आई है, तब कैसे दे दी? हे यार, लेकिन रहे दे, रहे दे, बहुत कुछ है, बहुत कुछ है, बहुत कुछ है तोहरे लोग के लगे। कई ठो चोराई रे? अरे जीजी पलझाओ तू, अभी एक ठो खाली चोराए पाए। एक ठो वहू मनैया में से लइ लिहे। हाँ, हाँ। हे सुनो ई, तू तो बड़ी सुंदर ही हो। हाँ, तो जौन हमरे ऊपर नीक लागे, उहे दे दो बिच्छा का। हरियर बांस गझिन पतिया, तहार कुनरू यस गाल नरम। हे मनई, हमरे मरद परदेस रहा नाई, पैसवा है नाई हमरे। अरे तो बीच में मर्द कौन काम है, हम दियब तू लइ लियो। केतने? लाओ दूसर देखाओ। अगर लेक है तो तनिक दूरे बैठो, कुल देखाई दी। तो लेक ना है तो का करे सटी है? थोड़े दूर बैठो, बढ़िया से कुल फलकार के देखाई दी। हई देखो, हई पर्पल कलर साड़ी है, इहो बहुत जमी तोहरे ऊपर। हई ना, हई जौन सड़िया तुहे दिहन, ई रानी कलर और गुलाबी कलर मा है, तोहरे बहुत जमी। ए रपलर वाला कलरवा कितने में बैठी आई? अरे पहिले कहे सीख लियो, पर्पल, लपरल नाई। अरे वह मने। ई बाऊ सीधे 1400 का साड़ी है, डिस्काउंट उस्काउंट लइके तुहा हम दे देबा 1000 में। काहे? डिस्काउंट के संतिया, ओसे बढ़ के तो चुमावा दिया भाई। ऊ बाऊ चुम्मा उम्मा उधार जानो, अगली बार आए तो चुम्मा साड़ी लाइब जानियो, ई कुल महंगा ला है हम। ओ तो तू बौरहा हो, यहाँ हिरउए कहा ना है का, चुम्मा तू हमका उधार दई दा, ओकरे बदले में है, ओकरे बदले में यूपी बिहार लइला, और यहाँ तू एक ठो साड़ी ना दे पावत हो। हे, तू तो हद से ज्यादा दूरे चली गई, उतने दूर से लेबू? तू ही तो कहो कि दूरे चलो। रहे दो, हम ही आए गए, कितने में? माल तहार हुआ और पूछत हो कितने में? अब तू आपन हाल जानो। देखो भाई, ई साड़ी है 1600 का, लेकिन हम तुहे 1200 मा दई दियत। काहे से कि तोहार मर्द है नाई घरे, तो दिया हम ही खाए। नाई बाऊ, तो 1200 ज्यादा है। एकर सुतवो नाई कोनो खास देखात है। भसकी जाई और बटोरी के चुतरिया तक आई जाई। तब आओ लगाना दूसर दई दी। आ तू देवैया है ये नाई हो, हउए देखो जेकर भवैया बरवा पाक केतना दे डारे दी जीजी का। हाँ देखो क्रीम कलर और गुलबिया में। चलो बाऊ काम भरे झटक उठा। हई देखो लाल कलर साड़ी है, तोहरे ऊपर बहुत जमी, गोरहर हो ना। लेकिन बाऊ एका जान लो 900 रुपये से 1 रुपया कम नाई करब, ई बहुत महंगी साड़ी है और हम पहले दाम वाम छोड़ के तुम्हें बताए दिहन। अब तुरत ही जुरुक पूत, परई लइका मांगो मूत, हियाँ हेतना सट्यन और साड़ी में 1 रुपया नाई कम करी हैं। अरे तो खाली सटबे तो किहू है और कुछ नाई ना मिला? और का मिली दहिजरू? यह हमें दई दे तू 500 मा, बस हम और कुछ नाई जानी जौन लिहे है। नाई बाऊ, गरमाई के छटक को हत्ते भागियो। आ जाओ मर्दे, गरमान होती तो काम बनत, गरमान कहाँ ही? ई बाऊ मेहररुए ली हैं, उहाँ नाई हो, खाली जाल करत ही। चलो धरो उठाओ, टाइम बर्बाद होत है। लेवे वाला ठुरवावा होत है, उ चमकत है चम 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 चम, एन्हन लेवे वाली हुआ नाई। उहे कुल बाऊ हमहू के लागत है, ये धौंसा ऐसी मिली हो, हम कब से फंसाए ही। हे मने ई धौंसा ऐस कहो भरना का बता दी, अपने भतारे कमाई खाई थे, तार लिहा दिया नाई। हलियो, ले जाओ अपन साड़ी, अइहाँ हमरे भतरू कान कैठू ले दी हैं। भाग जाओ ऐसे तोहरे लोग तो, सही बात है, खाली टाइम बर्बाद किहू। चल रे, चल रे, हे ललकी, अरे चल काम भरे दखिनहिया चराए ले गई। ये दहिजरू लोग जानत रहे हमरे लोग खरीदम। हे, हे, कहाँ चली वो? एक जनी कहाँ गई? हे, मने एक जनी का कहूँ हमरे लोग बान्हे घूमी थे का? बहरा गई, उनके भीतर बड़े ज्वरे लाग रहा। बनाए रही घरा, केराव उबाले रही, उसी निका वका बनाए रही, कान का छोला चाट टिकिया बोले कुल। अब खाए ले ही अड़गा मकर था, सबसे तीन दाई दौरी दौरी गई बहरा। हाँ, केहू खगा मुँह तनाए दी हाँ। तो बड़ी बद मेहरारू ही हो कुल। चलो बाबू, कुल लिहा उहाँ ना, अपन धरो उठाओ निकरो। चल रे चल ललकी, अबे ठाड़े ना होस, भाग चल। अरे हो देखो, हो देखो, कस रपटा ला जात ही दोनों मर्दे। हे, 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 कहाँ चलियो? हमरे लोग का साड़ी कुछ कम लागत हो, हे, गाना लिया तब डोले हो। अच्छा, रुको, आई था, रुको। लियो, आओ, आओ दहिजरू तू, आओ नंगा झोरी लियो। और जतो साड़ी निकल गए, तो देख लियो ही कौन दशा तोहरे लोग का करब। बब्बा जोर जोर चिल्ला, गाँव गुहार लगाए कि देख लियो हमार कुल देखत रहा। हे ललकी, हमार नंगा झोरी लिहे तो तैं वीडियो बनाए लिहे, तोर लिहे तो हम। का होई हो मर्दवा सामी, तो उल्टे फंसाए उठा जाई। बाऊ इज्जत पानी यही में है कि अपन गठरी गुठरी बान्हो निकरो यहाँ से, नाई तो अगर मेहररुआ चक्कर मा पड़ जाबो ना तो घर बर्बाद होइ जाई, और घरे मार परी अपने मेहरारून से अलगे हमरे लोग के ऊपर। अरे मने मर्दे, हमरे में से दुइ तीन साड़ी कम देखात है। अरे यार धरो उठाओ, चलो नाई बस ढेर कजा लिखा है आज। आओ, उठाओ, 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 लियो नंगा झोरिया। अरे जाओ, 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 नाई लिहे हू, नाई लिहे हू, एक्को नाई लिहे हू, जाओ। नाई लई लियो ना, क्या कहा था ना लियो? अरे बाऊ नाई लिया है, जबरदस्ती ना दियो। लपक चल, लपक चल ललकी हाली। हाँ जीजी। ये मर्दे ना कुछ कौनो दिही ना मुही हो, हम तो मुँह से उठन, हमार सड़िया आधा ज्यादा कम होइ गया हो। लियवे के चक्कर मा रहे हो तो दई के बिलाने हो नाई। अब हिम गनीमत है, भल मनसाहत है कि यहाँ से भाग लियो, नाई तो जनते हो नाई, वहाँ मेहरारू नाक ना हो तो गुह खाई लें। हाँ बाऊ, सुअर से कम नाई होती, जौन कहत हो सही कहत हो। चलो बाऊ, गठिया ली जौने हाथ नौने साथ। ए दखिनहिया, लइ जा ना, अपने संदुखिया में हमरो सड़िया नाई ले रिया है। बाद में हियाँ फुर्सत में दुई तैं दुई हम लइ लिया। अब अबहीं जतो बिच्छू बिकनबू, तो अब कौनो वर्ष चाहे दतुला ननदियो देख लिहे दादा, चाहे बूढ़ा, चाहे घर का और केहू, तो अब इहे कही ते कि दादा, अतना पैसा ऐंठ ऐंठ धरे रहत ही साड़ी लेवे दाई, और घर में काम लाग जा तो 100 रुपया नाई निकरत। अरे हमारे जीजी, हम कुल जानी थे, तुहैं बतावे जरूरत नाई है, लइ जाई थे अपने संदुखिया में चोरवा दी थे तोहरो। अरे हिया जीजी, हवा ललको जीजी लपकली आवत ही दादा, देखो तोहरे पिछावा। हाँ, हाँ, लइ लो, लइ लो, बाँट लो तोहरे लोग, जान पड़ा था कि हम नाई, हमारा है नहीं, कि हमारा हिस्सा नाई होत है। हे, तू तो बहुत दावा पसारत हो, काव किहे रहू तू जौन लेबू? ओ देखो सब है, अब इनके लोग का सुनो, हम कुछ कहबे नाई किहे रहन, हमार कौनो हाथ है नाई है। ए दखिनहिया देखत है ललकी का जबरदस्ती करत ही रे, मने एकर कौन हाथ है? मने नास भई लसम भाख झूठ भाखती हो तू दयुग नाई डराती हो। मने दखिनहिया चरा चरा लाला आई से उठा उठा धरी से बेचारी चारों सड़िया। और मांगत हो हिस्सा तू। और 40 साल से ऊपर का उमिर हमार होई घर चुम्मा देव हम साड़ी वाले तैयार रहन। अच्छा, तू चुम्मा दे तैयार रही हो, जान पर हम नाई देब तैयार रहन का? उ लिहिस कहाँ दहिजरा? हे भाई, चुम्मा चुम्मा ना करो ना, हमरे एक जने जो सुन लिहे तो खड़े हमें फूंक दीहैं। अच्छा तो ई बताओ मने बौराहा कि देबू एन्हे तब हिस्सा बा, तोहरे खड़े फूंक दीहैं, उठा उठा चरा चरा तू ले ले आए हो, मुँह मा तोहरे दही जमा हो, बोल नाई पावत हो, खाली हमें अकेला कही था। सही बात है, बाऊ ललका जीजी, जबरदस्ती काम ना करो। हाँ, जानी चरा चरा हम लइका आने, दुई साड़ी जिज्जी को, दुई हमार। अच्छा, तब का करे लबलबानी हम बोलावे आए रहू? कि ये बोलावत रहा तू? हाँ, मने वही दखिनहिया से ढिलवा हेरवावत रहू, तो नाई दूनो जनी कहू, आ चली ललकी बोलाए लिया जा। और लइका हम गयू, बलुक हम अपने काने सुने ना, दखिनहा कहती है, जुल्फी उल्फी कटाए सुंदर ही पलझाए ले जइहें जल्दी कुल इनका। हम ही पलझाए रहन जौन जवान रहा वका, तब सड़िया चोरावे पाई है दखिनहा, नाई जवाने का आँखी रहा, तू तो बुढ़वक पलझावत रहू। दहिजरा का जनी मोतियाबिंद भय रहा कि आँख खोला रहा, देख नाई पाइस। ले अब एक चुम्मा तोहरे गाले पे लइ ले, तोहरे जुगड़क। तू तो साफे बची जाती हो। हम जौन एक पलझाए रहन, उ दहिजरा जवान जुआन रहा, जो हथावस छुई देत तो हम काँपे लागित। रहाई दो, जाओ, धइलो दूनो जनी, नाई चाहिए हमार। जैसे जान परता हमार कौनो हाथ है नाई रहा। सकल सूरत हमरे है, पलझान हम, तब जाए के दखिनहा चोरावे पाई है, वैसा नाई। देव चाहे चुलिक भखरे हम, जाओ, धइले जाओ। हे दखिनहिया, जतो ना सही में से एक ठो नाई दे देबू अन्न है, तो जान लो बवाल पक्का है बाढ़ी। अभी तो इतना कह के चली गई कि धइलो जाओ चुलिक भखरे हम जाओ, लेकिन बदियम देखे केहू सुन्ना चुगली दाग दी तो कहे का वह हुआ ललका। वह तो हमहू कही था जीजी, कम नाई ही वह। सबसे पहले दतुला बहिनी के बताइए चाहे बूढ़ा बूढ़ा। हम तो कही था न रे, यही में से एक ठो दई दे चुपाई मार के फुसला। अरे, जान परत है दूध पियता बच्चा हुआ, वह अब मान जइहें, वो फुसलाए नाई मनिहैं। अरे बउरहिया, चलो फुसलाए के हमें से कह दो, चलो दादा, एक ठो बीछ लियो। नाई जानत हू बवाले होई, अब हम जानी था ना, तू नाई जानती हो। बाद में दादा गाँव भर में गोहारो हो जाए, चोरावे ली चुम्मा दादा। कहाँ दहिजरू छुवे ना पाए ना हम, कहाँ गाँव भर में गन्ना जबकि लिहे रहा वही पटक के चुम्मा। हे हाँ हो जीजी, हो बात है दादा, अंगुरी लेके छुवे ना पाए दहिजरे हमरे लोग का गन्ना जावा जाए, सही कहते, चलो फुसला उसला के दादा एक ठो दियो। सुनो, सुनो, ऐसन करे, जवन चाहिए है, तवन बिछे दे। यह कह के फुसलाए के चल लावा जाए कि जवन तहार मना कहे, तवन तू बिछ के लइयो। और जो हम तू दखिनहा टांग अड़ायु कि हई कलरवा नाई, हऊ कलरवा हम लेब, तो एका जान लो ललकी ली ना, एका जान लिहो। लीहे नाई अलगे बदनामी होई दुनिया। आ जीजी, है पल परवा कलरवा हमरे नीक लागत रहा। अनाथ वह जिंदगी रही, जियरा रही तो बहुत साड़ी मिल जाई रे। अभी है फेरी वाले रहे, अभी बहुत मिला आवा करते देखत थे। और दादा जौन बिच्छा चाहिए उन्हें बिछ लेवे दिहो। तो चलो बाऊ, लाओ पहले एका ले जाए अपने संदूकिया में डार दी, ओकरे बाद फुसला के लेके हमरे कोठरिया में चलो, वहीं बिछ लिया। हाँ, वो हमहू जात रहन का पहले ऐसे घुसकाओ कैसे ना तो देख ली, तब बढ़िया में ललकी का फुसलाई के जौन ओकर मना होई दे दिया जाए, ना माई पकड़ जावा जाए। ना कुछ किही ना धरी, फिर फंड के पाए जाए, हाँ?